ए, ए, रुको। काहे लड़त बाटे दोनों जने, हैं? रुकबो? छोड़ दे, छोड़ दे दादा। नहीं, रुको, बताई। काहे लड़त बा? का भा? मनबढ़ होइगा है। बतावे देबो? का भा, बताओ? भवा कुछ नहीं दादा। ये देखो, ये कंडा पाथा बाटा चकरोटे पे। हाँ, तो? तो हम ऐसे जात रहन हैं, इनसे सिर्फ इतना पूछेन हम कि ई कंडवा हियाँ ना पाथ हो। हाँ। तो ये कहेन हम पथबे। तो हमरे मुँह से इतरे निकला कि सारे हरामखोर, कुत्ता, नालायक, बदतमीज, बेईमान, ई चकरोट तहार है कि तोरे बाप के आए। अरे बोलल बस में मारे लागे। तो मारे मारे फोड़ के। का हो? तू इतनी छोट बात के तहीं केहू खोपड़ी फोड़ देबो? हम खोपड़ी कहाँ फोड़ा है दादा, इल्जाम लगावत बाई। बात सिर्फ इतनी रही, जैसे हमारे बाप के ऊपर चढ़े है, यही किंची घुमवा है, ऐसे खोपड़िया में ऐसे किया बा, छुईगा। वह भला से खून फेंक दीस, बस अपन सगरो गलती हमार निकाल बाटी। सारे नहीं के हम पागल से रिहन, अधा छुआ से खून निकरि आवत है, मारे होबो। और तुहू, इतनी बात मुँह से नहीं निकरत, तू सारे गरियाए होबो जान के, तो तुहे मारिस। नहीं दादा, ये जान दोनों जने सारे वैसे हैं। तो हम खोपड़ी अब हम छोड़बे ना, लड़ मर जा सारे दोनों जने। अब तो हम खोपड़ी हम फोड़ दिए बस। मारो सारे। अब हमारे बाप के आए कंडा। सर। आज तो हमारे बाप के, हमारे बाप के आए, हमारे बाप के आए।